तो नमस्ते भैया रे, आप सबके मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। आज गाना की शूटिंग करते ही, रूपा ऑफिशियल राइट के मतलब चैनल पे पड़े गाना, आप सब तो जानबे करत हैं। और एक एक्टर तो यहाँ खड़ा है, सूरज कॉमेडियन, और सब हुआँ बगिया में बाटेन, सीन निकालत ही, आप सबको बिहाइंड सीन दिखउबे। चलत ही अब। का बा? आवत ही, चला। चलते भैया फिर शूट करे, आप सबका बिहाइंड सीन दिखउबे भैया। धन्यवाद, ब्लॉग में बना रहा। देखें भैया, गाना की शूटिंग चलती है, सब देखें। चल भाई, चल। इनका दो जने के देखा भाई, छोड़ दे यहाँ एकदम। एक्टर कोमल राज और रमेश। गायक हैं रूपा पटेल, देहाती सिंगर। मस्ती होता है भाई, देखें। ए, चल। एक मिनट बोला जी, हम लोग को मस्ती याद आ जाए। ऐसे, ऐसे का ऊपर, ऐसे मतलब स्टाइल मार के हिसाब से बता दिए, ऐसे, ऐसे ना। हाँ। एकदम ये। डांसिंग गाना है भाई, वीडियो आए, आए देखाइए रूपा पटेल चैनल पे आए। और वो जेडी, का हाल है? भैया नमस्ते, प्रणाम। हम सुभाष पटेल आपका दिल से स्वागत करत है भैया। बहुत जल्द होली सॉन्ग आवे वाला है। देखें, रमेश भाई एक्टर, कोमल राज और यूट्यूब चैनल रूपा ऑफिशियल पे आए भैया, बहुत जल्द। देखा ना, कैमरा में डाल दे यार। थोड़ा देख के, कपड़ा उसे गंदा है, तू चेक करते हैं, हम मशीन चलाता है ना। चला, चला, आप ड्यूटी निभावा, चला। चला भैया, लाइन से लाग जा, जा। चला फटाफट, फटाफट कैरेक्टर में कोमल। रमेश भाई, आवा, आगे आवा। अरे यार, 200 रुपया के पेचकारी कौन तोहर से बुझत? 200 रुपया कहाँ से लाई पता है तोका? आलू बेच के। तोरी बहनी गंवा लावे। बात देखा कैसे मस्ती होता है। ना गरिया। अगर हमारे दीदी गरिया ठीक ना है, बता देते ही। हट गया, हट गया, हट गया, तू हट गया। ये पिचकारी देखा। अरे, और चीजक बीच में ना आवा कर दूसर के, बहुत पर्सनल बात है। ठीक है साहब, चला, चला। चला, चला, कोमल, चला, ड्यूटी, ए, भैया। चला। बीच में ना आवा करा, तोका 20 बार समझा चुका ही हम। चला ए, चला लाइन से लाग जा, जाओ सबके। चला। ए, चला, चला। अरे यार, तू तो ये कितना मस्ती कर बे। अरे बस करा यार। ए भाभी, ए चल नहीं। अरे यार, अरे यार, गुस्सा आ गया, बताइए, गुस्सा, गुस्सा बे। तो भैया देखत हाँ, बहुत बढ़िया स्टंट मारा थे ने। चला, चला, चला। बहुत बढ़िया यार। और करे का दू ठी यार। बहुत, बहुत नीक लागत है, बहुत बढ़िया के मारता है। स्लो मोशन में कह देंगे, एकदम एक नंबर लागे ना। हाँ। चला, और भाई? देखें भाई। बहुत बढ़िया भैया, इनके नाम, इनके दोनों जने के नाम विकास है यार। इनके एक नाम जवानी है। बहुत बढ़िया स्टंट करत हन और डांसो करत हन भाई। कह दे जवानी। हट रे। तनी कह दन के तो कोमल होता तनी के। ले ले भैया तनी के, आवा डांसो कर ली, आवा। एकदम मस्ती कर रहा है। मस्ती होत ही है भाई। इधर देखा।